मुरब्बा बनावे तो सोचित है, लेकिन बड़की जिज्जी के यहाँ भेलिया मांगे नाई गएन। बड़की जिज्जी कह रही भेलिया लइ लियो, सौंफ दइ दियो अम्मा। का करी, जाई मांग लाई कि बड़की जिज्जी लइहें दिए? जाई मांगी लाई, हमार ज्यादा गरज है। ओका खरती ऐसे सोचे के परत है। जैसे कल्हियाँ बड़की जिज्जी से कहेन कि भेलिया दइ दियो, तैसे वहाँ कहीं हमरे सौफिया ना अम्मा, सौंफ दइ दियो तो भेलिया लइ लियो। अरे दादा, ई तो दखिनहिया आवत थी। चुप होइ जाई, कुछ कही ना, नाई तो सक्का खाई जाई कि हमरे में की पपिस्टवा तूर क लाई। अरे का करत थी ललका, का बैठी हो सत्यार? का करी दखिनहा, ही सत्यार बैठी रहन, अकेला रहन, आई गयू, ठीक है भाई। बैठो दखिनहा, काहे खड़ी है? बैठब नाई ललका, जाई थे खेतवा वो पपिस्टवा देखा। कल्हियाँ घर ही रह गयन, नाई गयन। सजोग जुनिया गयन जब, तो देखेन दुई मिली कौनो लपटियान तूरत रही। गोहरावे लागेन कि कौन हो रे, कौन हो चोरावत ही। पहुँच नाई पाएन, तौलिक दोनों मिली लइके भाग ली। अब गाँव में यह पता करे क ललका कि उ दुई मिली कौन रही, हम चीन्ह तो नाई पाएन। अरे दखिनहा, ई गाँव के मेहरारून का काव कहा है, इतना चोट्टी नहीं। बताओ, दिन ओजरवे पपिस्टा तूर ले जाती हैं। हाँ ललका, वही 2-2:30 बजे के टाइम रहा। वही है दखिनहा, कौनो का जबान लल्लान रहा होई, वह तूर क लाए होई। और वही कच्चे है, का करिहैं, गलका उलका बनाई हुई है। अब का करी, हम तो लुकवा के धरे हन पपिस्टवा, कहूँ बड़की जिज्जी बनावत ना हो बारह में धरे। दखिनहा, तू खेते ना जाओ, जेकरे पे तुहें शक हुए, पहले उनके घरे जाके देख लियो। अगर जो बनाए लिए होइहैं, तो ओकर छिलकवा अगुआरे पिछुआरे कहूँ फेंके होइहैं। वही खरती तो हम निकरी हैं ललका। पकड़ पाइत भतार काटो कहिया, पटक पटक वही मारित। हाँ दखिनहा, अगर भतार काटिन का पता चल जाए कि कौन रही, तो भतार काटिन का एक्को करम छोड़ेउ ना। अब तो दखिनहा हमरे पे शक नाई कइ सकत ही। राम दे ललका, तुमसे काव कही, वही में दिन भर हमरे घर भर जूझ जाइत है, गोड़ा तो निरावत। बुढ़ऊ हमरे दिन का दिन घरे नाई आवत है। भतार काटो लोग करा करावा पावत ही, जाए का निर्बूत कई आवत ही। जो यस जबान लल्लात रहा तो मांग लिए होती। हमहीं से मांग लेती नाई, बुढ़ऊ हमरे दिन भर खेतवे में रहत हैं, उन्हीं से मांग लिए होती। दे दियो बाबा दुई ठो पपिस्टा, गलका मुरब्बा बनाई लिए। तो इतना निर्दयी नाई है बुढ़ऊ हमरे कि नाई दे देते दुई पपिस्टा तूर का। चोरा के लाई तो अपन लाई झउआ भर भर। एका नाई सोची कि जे पाल पोस के इतना बड़ा पेड़वा करे है, इतना मेहनत से, ओकरे जियर अब का गुजरी। जाओ दखिनहा, एका के सोचत है? करा करावा मिले तो के कई के सोचत है खाए का? अरे तो ये रिसिया लाग है ललका कि पकड़ पाई भतार काटो लोग कहिया। यस मारिती कि चिन्हावे ना अउती। हमरे तो सुन के गुस्सा लाग गए दखिनहा। तोहार तो पपिस्टवे रहा, तोहरे काहे नहीं गुस्सा लागी? चलो ललका तब चलबो। चली बड़की जिज्जी से पूछ लियाई कि केहू के तूर के लावत देखे ही। हाँ, हाँ, दखिनहा, चलो पूछ लियो बड़की जिज्जी से। अरे बाप रे, दखिनहिया बड़की जिज्जी के यहाँ जाती, कहूँ बड़की जिज्जी बना घरे ना हुआ। चलो ललका, तब चली बड़की जिज्जी के यहाँ। बहुत तीत लागा है, गलकवा तीत होइगा थोड़े का, लेकिन बहुत नीक बना है, पेटवा भर के खाई लिहन। ये मना कहता ये इतना खाई ले, लेकिन पेटवा में जगह ये नहीं है। अरे बाप रे, तीत है भले, लेकिन मजा आई गया मुरब्बा खाए। देखो भैया बहिनी लोग, आप लोग तो देखत हो, लेकिन दखिनहिया से बताओ ना कि तोहरे में की पपिस्टवा चोरा के लाए रही, बनाई है मुरब्बा। का करी, हमरे मुरब्बा इतना नीक लागत है, जब घरे हमरे पपिस्टा ना रहा तो हमें चोरा के लावे के पड़ा। अबे आधे पपिस्टवा के बनाए हैं, आधा धरे हैं, दूसरे दिन बनाई। हमें रोज मुरब्बा रोटी मिले तो हम कचाब नाई। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, ललकी गोहरावती का, भेलिया लागत है मांगे आई। आओ, आओ ललका, ये घर ही में हन। अब भेलियो नाई धरे नक्को, कुल छोड़ देन गलकवा महिया। अब ललकी कही कि जान के नाई दी भेलिया। हे ललका, यही लागत है तो मुरब्बा बनाए है, युवर महकत है। अब कहाँ दखिनहा, तोहर नकुनो बहुत तेज, हमरे तो नाई कहूँ महकत है। नाही दखिनहा, क्यों बनाए है, बड़की जिज्जी के घर की ओर महकत है। अब का होई, बड़की जिज्जी बनाए डारी लागत है। अरे ललका, भेलिया खरती आयु, भेलिया तो हम भुलाई गए, मुरब्बा में डार दियन कुल। अरे मोरी माई, बड़की जिज्जी तो अपने बताई दी। यस भेली बड़की जिज्जी, अब कैसे बड़की जिज्जी से कही कि दखिनही वही बाटी। वहरिया तकते नहीं बड़की जिज्जी। अरे ललका, जब इतना पपिस्टवा लावा जाता है तो तू कहे नहीं रही कि हमरे भेली ना है, दे दियो। कवन पपिस्टा बड़की जिज्जी, कहिया? अब रहाई दे ललका, अब रहाई दे, तू ना बहाना मारो। अरे मोरी मैया, ये तो दखिनहिया आई गए। अरे बापा हो, अब तो पोलवे खुल गए। कहो बड़की जिज्जी, तू हमारे ही पपिस्टवा चोरावे के पाए रही हो? कहो ललका, कितना आसानी से तू हमें समझावत हो। चोराए हो तोहरे दोनों जनी, अब बतावत हो कौनो चोरा के लाए होई भतार काटी। अब तोहरे दुई जनी के काव करी हम बताओ? हम चिल्लात चिल्लात कचाई गए ना, दोनों जनी तूर ली लइके भाग गए हो। हित बन के तोहरे दोनों जनी गटई काटत हो हमार। यस तोहरन के जबान लल्लात रहा। जो मांगे होती दोनों जनी कि दखिनहा हम पपिस्टा दे दियो, गलका मुरब्बा बनाइब, तो हम ना दे दिए। लाई हो चोरा के धई ली हो, दोनों जनी मजे से बना के खात हो। हमरे दिन रात रखौते रह जाइत है। दखिनहा अब तू बहुत बोल गई, अब चुप रहो, बोले भर ना। पपिस्टा तोहरे मइकी हुए, कोनो सबूत है तोहरे पास? हमरे मइकी हुए, हमरे सबूत है, तोहरे दुई जनी रही, तुरत रही, लइके भागी हुए। कह दियो नाई हुए हमरे मइकी। ये घुघटारो कितना साफ बोलत ही, देखो। दखिनहा पहिले हम नाई तूरन है, बड़की जिज्जी पहिले तूरे के शुरू की है, तब हमहू तूरन है। लेकिन तब से हम तुमसे पूछी थक को दाई कहियो कि हम तूरन है। हम पहिले तूरन है ललकी कि तै पहिले तूरे है? बड़की जिज्जी पहिले तू ही कहियो है, हे देख ललकी कितना पपिस्टा फरा है, ला तूर लिया जा, चली गलका मुरब्बा बनावा जाई। राम जाने एक पपिस्टा तूर के कहियो नाई लेके आई था कि कच्चे बाय भाई तूर के लई चलब तो का होई, भरती बूड़ जाई। तोहरे दुइ जनी के एतना डर नाई लाग है, कुल कच्चे कच्चे पपिस्तवा हमार तूर लाई दुइ दुइ झउआ। एस तोहरन के जबान लल्लात रहा, ढीढ़ म आग लाग रहा। इनके मोटको भैंसियो को तो कहियो पेटवे नाई भरत है कौनो चीज से, चाहे जेकर कौनो सामान रही, ओमे डाका परि जइहैं। पिछवा ये घुघुटारो भतार काटो लाग रहा थी, एनहू उहे कमवा करत थी। हम तो अब कुछ नाई बोलब, जाइत है बुढ़ऊ के अपने बताई दियब कि एनही दुनो जनी तूर के पपिस्तवा लइके गई हैं। सौ सौ गारी बुढ़ऊ हमरे गरियइहैं, तब तोहरे दुनो जनी के समझ में आई। हमरे कहे असरे नाई परी तोहरन के। अरे नाई दखिनहा, अब अइसन नाई करब, लेकिन अपने बुढ़ऊ से ना बतायो। हाँ दखिनहा, अपने बुढ़ऊ से ना कहो। एक दाईं गलती होइ गई, अब नाई कहियो गलती होई। अइसे बहुत दाईं गलती तोहरे दुइ जनी से भय है, कौनो आजे खाली नाई किहू है। अब हम अपने बुढ़ऊ बिना बताए रहब नाई। एतना मेहनत करत है वह, दिन भर खेत में रखावत है। का करी, अब तो दखिनहिया का कौनो मिया के फुसलावे के परी। नाई कहूँ अपने बुढ़वा से कहि देई, ओकर बुढ़वा उहो सोटवे भाग मारी। अरे दखिनहा काउ कही, बहुत मन कहत रहा हमार मुरब्बा खाए के। गए रहन खेतवा कोरिया अपने, तब देखेन तोहार पपिस्तवा, तो हमरे बर्दाश्त नाई भय, तब हम तूर लायन। नाई देखत हियो, चाहे जौन चीज हमरे अखिया के सामने रहत, हम कौनो चीज छुइत नाई केहू के। लगाई कौनो जुगाड़, नाई तो दखिनहिया कहि देई अपने बुढ़वा से। अच्छा हे दखिनहा, जौन ओइ दिना स्वेटरवा सलिया लिए रही, नीक है? ठंडिया रोकत है, गरम वरम करत है? अरे हाँ ललका, उ तो बहुत नीक है स्वेटरवा सलिया। तो यहाँ अपने घरा कहे लागेन हम कि स्वेटर साल एक दिना हमरे खरीदे रहन, तो बूढ़ा तोहरे पूछत रही कि दखिनहियो खरीदे रही, तो तू कहे रही कि हमरे बूढ़ा के ना बतायो, तो हम बताएन नाई है। ठीक किहू ललका नाई बतायू, नहीं तो बूढ़ा हमरे सीधा भुक्का लेके लपटी आ जाती हमरे ऊपर। तब ये सोच लियो दखिनहा कि बुढ़ऊ से अपने नाई कहबो कि हमरे पपिस्तवा चोरा के लायन। अगर जो कहबो अपने बुढ़ऊ से, तो हमहू बताई दियब तोहरे बूढ़ा से कि स्वेटर साल खरीदे रही दखिनहा। अरे बापू, अब का करी, ये तो बड़े अड़गे में बझाई गए। ठीक है ललका, ना कहो, हमहू नाई कहब अपने बुढ़ऊ से। अच्छा ठीक है ललका, अब हम जाइत है खेते, बुढ़ऊ हमरे खेतवा में जाई, पठई दी खाए वाई लिए। देखियो बड़की जिज्जी, देखियो कैसन जुगाड़ लगान, उनके चालो नहीं भारी पड़ गए। हाँ रे ललकी, तो बड़ा बढ़िया आइडिया लगाए ले गई। तब वो का समझत ही हम, वो शेर ही तो हम सवा शेर हैं। अच्छा ठीक है बड़की जिज्जी, तो तू बनाए बनाए भाई, हमहू जाई बनाए बनाए ले। देखो भैया बहिनी लोग, केहू में कौनो सामान चोरावे के होत है तो बड़ा दिमाग लगावे के पड़त है। और हमार आदत है कि जौन चीज हमें अच्छा लागत है, चाहे हमें चोरा के खाए के पड़े, लेकिन ओका हम खाइत है जरूर। तो हमें मुरब्बो बहुत अच्छा लागत है, तो हमें पपिस्ता चोरा के लावे के पड़ा। तो दखिनहा देखत हो कितना हल्ला मचाई। लेकिन भैया बहिनी बाबू लोग, आप लोग से एक बात कहे चाहित है, आप लोग हमरो वीडियो देख लिया करो, लाइक सब्सक्राइब कमेंट कर दिया करो। रिद्धि कार्टून चैनल पे वीडियो देखे ना भुलाओ। हाथ जोड़ के आप लोग से विनती है कि आप लोग सपोर्ट करा जाए।